दवाई लिख, सेप्ट्रान 2 जीबी, बोरोप्लस 250 ग्राम, फोक 2 सीसी। डॉक्टर, हमार क मूड़ मुरई अस बा, लेकिन कबहूँ केउ कहता ही ना। देखा संकठा अउ बिरजू, ध्यान से हमार बात सुनत जा। इलाहाबाद से पढ़ाई कइ के आई अही, ठीक बा? हाँ। तीन चार धंधा तो बिगड़ाइ देत गया। हाँ। बहिरे तो बहुते हरामी, जनता ही है, बकलोल है। कम से कम ए पे अच्छा फोकस किहे। एक तो ज्यादा पढ़ाई नाहीं आई हमके, या जब आँखी से नाहीं देखत रहे तो का पढ़ाई होत हमसे? हाँ। हाँ? तो हिनाते हिसाब से जवन समझ में आवे, जवन हमरे न समझ में आवे, ओकर तू से बताई देबो करे। हाँ, ठीक बा। ठीक बा? हाँ। तो ठीक बा। और ध्यान दे के, बहिरे तई खास के ध्यान दे के, ज्यादा पकड़ पकड़ ना बोले तोहका, ठीक बा? हाँ भैया, बिल्कुल। अब यह जल्दी जल्दी एक एक करा, एकरे बाद अब दर्जी की दुकान खोले की। ये बकवास, यहो बिगाड़े का लागत बे यार ई? ए, हाँ। ओ, गाँव में पिंगे, गाँव में। हाँ? कम गाँव के पिंगे। कहाँ बा? ई है। कहाँ? का? कहा तही ज्यादा पकड़ पकड़ जिन बोले। ठीक बा? अरे अच्छा ध्यान दई के, अकतावा जिन कहे, ठीक बा? अब अगर अबकी भागे मरीज, तो जान ल हम चप्पले से मारब तोहका सरऊ, चप्पले से। ए, ये। हाँ? ए, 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 गूंगे, गूंगे। अब कान लगाए के रच्चा सुने, हाँ। ठीक बा? कान लगाए, कनवा लगाए के रच्चा ध्यान से सुने। ठीक बा, ठीक बा। केहू मरीज आए तो बिना पैसा देहे जाए ना। इतना पैसे के सरऊ तोहका पहिले परी बे, हाँ? पैसे तोहका पहिले चाहे? अबे मरीज आए ना तो वही पैसे ही पहिले चाहे। शांत रहो, पहिले मरीज आवे दे। कहो मरीजो नाहीं आवत है, महंगाई में आ जाते तो कुछ डॉक्टर साहब, आए गए। पर्ची बनाई दे। बनवाइल भैया, बनवाइल, बनवाइल। नाम, नाम, नाम। नाम बतावा, नाम। राम बहाल। अच्छा। उमर कितना बा, उमर? उमर बतावा, उमर। 30 साल। हाँ। नौजवान, भगवान दे पहले नौजवान आए। हाँ। और वहाँ घर कहाँ हो? घर कहाँ है तोहार? घर? हाँ। मंझनपुर। अच्छा। हाँ। मंझनपुर। हे साहेब। हाँ। किथक डॉक्टर अहन? ई आना। तीन पाँच के? अरे यार, तीन पाँच के नाई बड़का भैया, चीर फार के। हाँ। का भव तोहरे? हमरे बवासीर भव। आवा यार, आवा। हाँ, बांगे ये वांगा। यार बैठा, आवा यहीं बैठा, आवा। बैठ गया? हाँ। ई बतावा, का बतावत रहो, तोहरे का भवे? मैं साहब बवासीर भई बे। ए! बवासीर। ए, खीर बाहरे होटल में मिले, ई डॉक्टरी की दुकान है, समझा, यहाँ खीर ना मिले। लागत इहो खेत दे कहाँ भाई? ए, सरऊ। खीर चापत है। काहे के मारा डॉक्टर साहब? अरे यार, राम बहाल, हम ई देखत रहे, तोरे दर्द उर्द होत है कि नहीं? अरे मारे के बाद तो दर्द होबे करे। अच्छा, दर्द होत बे? हाँ। बच गया, बच गया, ना है तोहार चीरे फारे के पड़ा। अब खाली दवाई से ठिका जावे, तोहार ऑपरेशन ना होए, ठीक बे? अच्छा। हाँ, हाँ, दवाई लिख भैया कंप्यूटर। हाँ। अच्छा, अच्छा, कंपाउंडर, कंपाउंडर। हाँ। दवाई लिख। हाँ। सेप्ट्रान 2 जीबी। बोरोप्लस 250 ग्राम। बोरोप्लस 250 ग्राम, हाँ। फोक 2 सीसी। हाँ। और एंडेउरा मास चार डब्बा। हाँ। और राम बहाल हो, सुनो, नेटफ्लिक्स दिन भर में चार दाईं देखा, संझा, सवेरे, दोपहरे और सोए से पहले। ठीक बा साहब। ठीक बा? हाँ, ठीक। और लिखा एक दवाई। क्या? हाँ। आवा। 1.5-1.5 जीबी के दो सिरप लिख दे। अरे वाह, हाँ। ठीक बा। और सुने, 1.5 जीबी वाला जौन सिरप देता है, रात में सोए के बाद और सवेरे उठे के पहले पी ली है। अच्छा साहब। ठीक बा? ठीक बा। तब जल्दी आराम होए। हाँ, हो गया। साहब, कितना दवाई लिखत है, कितना खाब हम? अरे, तोहार बीमारियों टेराबाइट कहाँ है? बहुत दवाई लिखत है। शांत रहा है। और लिखे, और लिखे। हाँ, मंगा। बुटॉक्स। मंगा। 5G। 5G। कहो राम बहाल। हाँ साहब। एमएक्स प्लेयर देखत है? हाँ, देखी थे। तो का देखत हो हमें? आश्रम। आश्रम? हाँ। तू वही काम कर दे, अच्छा है। ज्यादा का विश्राम तू करा करे। हाँ। ठीक बे? और सुने, है ना, ये दवाइया ले जाया, हॉट स्टार देखत कहीं का सकइए करे। ठीक बे? हाँ, ठीक। और सुने, अगर एक कुलिस न ठीक आए, तब की हमरे लगे आया है, तोहका 2 किलो सल्फास देब। ठीक बा? तू खाए लिए, तोरे घरे वाले ठिकाए जइहीं। ठिकाए जइहीं डॉक्टर साहब? हाँ, हाँ, ठिकाए जइहीं, बिल्कुल ठिकाए जइहीं। सल्फासिल दवाइये है, वही अंतिम हमार ब्रह्मास्त्र है। ठीक साहब। हाँ, 2 किलो पुदीना हरा झुरवाई के जगह पे छोप लेवा करे। साहब, बहुत दवाई बतावत चला जाता है। अरे भैया, टेराबाइट बताए ना तोहार बीमारी है, ओसी डेंजरस बीमारी अभी आज तक कतौ दुनिया में भई ना आई बा। अच्छा। ठीक बा? ए कंपाउंडर। आंग, आंग, आंग। द बिरजुआ के पर्ची, दवाई दे। आंग। आंग। दवाई ना। करे हे रे को दे थोड़ा। ए, आंग। अब का होई? अरे सरवा, दवाई लिखे कि लव लेटर लिखे है रे? हाँ? अरे ऐसन लिखा कर मरीज के समझ में आवा करे, हमरे सारे खुद ना समझ में आवत है, त मरीज का समझी रे? ये का तोहरे ना समझ में आवत ने? हाँ। मरीज का मेल है लागत है। ए भैया, कइ दइया जात है दिन भर में? अरे हम आए हैं बवासीर की दवाई ले, कइ दइया आवत जात ही। तोहे हम कितनी बार कहे भैया कि खीर बहरे मिले, काहे को है जिद फाने है तू? ए भैया, दवाई दे पहले, दिमाग खराब कर देता है एकदम। दवाई? अब का? बवासीर की दवाई नहीं देता है ससुर, आए हैं आईटी के। हला ए भैया, हला ला, एके ना दू दू बूंद अब पिछवाड़ा पे से गिराए ले, कौनो तकलीफ ना हो, एक बार जाबा दिन भर में बस ला। ए भैया राम बहाल। हाँ साहब। देखो ओकरे बातें करो बुरा जिन माने, ठीक बे? जौन हम बताए ही उहई की। ए साहब, जौन तू बताए है हम उहई करब। अब लंठ आ जाने। देखत है। अब भाई बिना मौत तोहार मौत आ जाए। आ जाए साहब। हाँ जा, पैसे ले लिया वहाँ से। आया। बीपी उपी न बउबा। हमरे बुखार है, उ ना आई बात। ना बवासीर सरऊ बीपी नापे बैठे आई हैं तू। बढ़िया का बढ़िया। कितना भा? बताए दो। गूंगा भैया, गूंगा। 200 रुपया, 200। 200? हाँ। हला। हे भगवान, ऐसे याद तो सुनत रहा हमार से, पहले दिन है। काफी देर होई, कौनो सारा आए ना रे, फिर से मर जाए। हैं? कौनो ना आई आवत है, एक ही आए यार। ए कंपाउंडर, आवा। हमका दवा दे दिया। अंगा, ए, आवा यहाँ। यार आई? हाँ। दवाइये दे बैठा है भैया का। हे भैया, इतना हाफत है, का भा भैया, झगड़ा होइ गई का तोहरे घरे? हाँ? जा पुलिस स्टेशन जा भैया, इ त हॉस्पिटल है। अरे यार। सरऊ। दवाई। दवाई ले आई हैं। हाँ। ये बिरजुआ सार ना मारे नरक कर दे बेटा। हाँ। हाँ भैया, नाम, नाम, नाम। नाम बताओ भैया। पप्पू। पप्पू, जय भगवान, पप्पू के आज दर्शन होई, भले न हम देख पाए, लेकिन सुन के बहुत अच्छा लगा। भैया, वो गपुआ ऐसे बटवाई किया, जब देखबा तब मार के ही लेत है। शांत रह तू। हरामी। ए भैया, हाँ। उमर कितना बा? हमार उम्र 55 बा। 55? हाँ। अच्छा, अच्छा, पप्पू के ज्यादा होबे करे। भैया, घर कहाँ बा, घर? घर कहाँ बा? भूख और पियास नाहीं लागत बा। अरे यार, घर पूछत हैं, भूख पियास नाहीं पूछत हैं। हाँ। घर हमार राजेपुर है। अच्छा, अच्छा, राजीपुर। हाँ। लिख भैया। हाँ। अब बतावा का दिक्कत बे? हाँ। अबे यहाँ आवा। यहाँ आवा, यहाँ आवा। हाँ, बैठिए। बैठे, बैठे। का दिक्कत बा भैया तोरे? डॉक्टर, हमरे भूख और पियास नाहीं लागत बा। अरे, हम दवाई दे देब, कुल लागे लागे। मैदान होत हो तो उहे हो लागे। ए भैया, हाँ। अब आषाढ़ चलता तो ओकरे बाद सावन आए, भादव आए, फिर भैया है नवरात्रि आए, फिर दिवाली आए। बर्तन रे का मार, मारे का। भले। शांत रहो। अबे देखे पहले। पागल। पागल कहता हूँ कि। करे भैया। हाँ डॉक्टर। दिले तोर बहुत तेज धक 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 करत रे। ए मांगा। हाँ? मुका, मुका का? अरे भगवान हो, एकर हरकते ना, ना तो उठा खेद देबे का हम। अरे। डॉक्टरी उक्टरी कुल बंद करवा दे लागत रहा भाई। हाँ, हाँ। का दिक्कत बा भैया, तोके बताओ, जाए दे। डॉक्टर, हमरे भूख पियास नाहीं लागत बा। हैं। और हमार सबसे बड़ी बीमारी बा कि हमार दिल नाहीं लागत कता हूँ। दिल तोर लागे लागे? हाँ। ए भैया। हाँ। पान बहार और दिल बहार। हाँ। लिख दे। हाँ, हाँ। 400 एमजी। हाँ, हाँ, हाँ। दिल बहार। हाँ। 2 जीबी। 2 जीबी। ठीक। हाँ। दोनों टॉनिक भैया मिला के पिए। दे दे पर्ची। हाँ, ठीक है, जावा, कौनो दिक्कत नहीं आवे, ठीक बा? सरवा का गुचमुचाई के देत है। कितना टाइम लागे डॉक्टर ठीक होए में? अरे, टाइम का, तोहार आजो सही हो सके, 2-4 दिन बाद। हला, ए भैया। दिल वाली बीमारी जल्दी ठीक कर डॉक्टर। अरे, बिल्कुल सही हो जाए राजू, जा तू पहले लेके दवाई। ए भैया, हला ये दुइ दुइ बूंद ना अखिया में डाले जा सुबह शाम भैया, ठंडी ना लागे। ए, आ। मांग, मांग। अब भाई मारत लग जाए ओकरे, का मतलब हो, का मारे? भैया ले दवाई हो। हाँ। आई। जा ले जा। पानी पीबे, थक गए का डॉक्टर? शांत होके बैठे रहा मालिक। हाँ। गोड़वा गिरत है तोरे हम। दो बूंद। अरे यार, गू खाओ भैया, गू खाओ। 200 रुपया भाई, पैसा दे भाई। हाँ। दिमाग चटक जाए हमारे ढंग चक्कर में। जा डॉक्टर साहब। हाँ, भैया, हाँ। मार के लिए बात रहा होई, 2-4 साल और पड़े होई। हाँ। हॉस्पिटल में सीधा बैठी। हाँ भैया। ओ भैया। हाँ यार, हमको लागत तू बिना दवाई के मरिया है का? कहो ए डॉक्टर। हाँ? दुई ग्राहक से 200 रुपया मिला बा, तू लेबा कि हाउ ले कि हम लेब? ये मालिक, हे देवता, तू ही ले लिए संझक भैया, हाँ। जाने, तू ही ले लिए भाई। हाथ जोड़त है, लेकिन कुछ बोला बाला जिन मालिक। तोहरे घरे हम सब्जी वब्जी ना लेके जाबे, जाना, हम डायरेक्ट जाब। नमस्कार भैया, नमस्कार, आवा, आवा बैठे। नमस्कार। कंडक्टर, तो नमस्कार। बैठे भैया, बैठे। अब बैठ जाते ही, ना, ना, ना। बड़ी गंभीर बात है, तबे दोपहरी में आए, असली देख लिए हमारे तो। हाँ, हाँ। ए, ए, बग्गी, हाँ, बग्गी। पहले पर्ची। पर्ची कटावा, पर्ची कटावा। गंभीर बीमारी देखे बैठे हैं हम। नाम, नाम, नाम। नाम बतावा। अमन। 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 उमर, उमर। उमर। हाँ? उमर। उमर। वही अम्मा का, हाँ। उमर है हमार 25 साल। 25 साल। ये मीडियम में है। हाँ। और कहाँ, कहाँ बा? हैं? कहाँ, कहाँ? राजेपुर। ए, वो आगे, वो कहाँ, वो कहाँ? हाँ, राजनपुर के ढेर आवत है हमारे। वही तो वहाँ आया, वहाँ। हाँ। दुकान खोले है भैया, राजनपुर में। राजन ईंट बहुत एक नंबर ईंटा बा, जाए के तू देख ला, राजन मार्का ईंट एक नंबर ईंटा बा। अरे भाई रे। कहाँ बाटे भैया? कहाँ? यह मार्कवा बहुत अच्छा रहा हो यार। पहले तो सही हरामखोर। राजू सब बैठा है यार, गया बानर का तो हम। अरे भैया, का करी, मुसीबत में। डॉक्टर? हाँ? वाह, वाह, वाह। हाँ, बैठे, बैठे। तो का बीमारी बा तोका? अरे डॉक्टर साहब, बीमारी ना, सच बोले वाली बीमारी है हमरे। अच्छा। झूठ तो हम बोले न पाए एको दिन भरे में। अरे भैया, कैसे मानी? अरे हमरे बीमारी हम बतावत है और कैसे मनबे? अरे हम मनबे न करब। अरे भैया, तू का कहबे? हमार डॉक्टर इतना स्मार्ट है कि पूछे मत यार, मन कौनो कहे वाली बात बा। कम से कम भैया पहली बार बखाने ए, और का? चुड़ैल अइसन कर निकुरुआ, गिरडान अइसन कर दांत बाटे, इनकर बार देखल लागत है जेने फरसा छोलाया है इन्हें, हैं? जाली अस दाढ़ी इनकर बाटे, बानर लागत है और तू कहता हैंडसम लागत है ने? डॉक्टर हमार क मूड़ मुरई अस बा, लेकिन कबहूँ केहू कहता ही नहीं। ए, चुप कराओ भैया, चुप कराओ, एक थरवा के रे। और ओका देखा, ओका करिए भाई के, ऐसा लागत है जना भैंस छोड़ के आई है। ये तो सही है। और इनका देखा, इनका लागत है जना कहो कंडक्टरी करतन बस से कौन है। हाँ भैया, बिया हुआ डाल दे है। अरे ओका कहे कौनो फर्क पड़े, बही रहा है, सुनबे न करे तोहार। एक बार खाद डाल दे, लगावेला हो जा भैया। मैं का बताई, तो खुदे घपोचना लागत है हमका, फिर कुछ बोकरत है। अरे यार, तोहका का दिक्कत का अभी बतावा। दिक्कत हम इलाज करब सरतिये। यही दिक्कत ही हमरे सच बोले आवत, हम झूठ बोला न पावत है, कब देखत ना यार, कब तुम्हें बतावत है, ओकर इलाज हमरे लगे बा, लेकिन थोड़ा महंग बा। बा? हाँ। बा? हाँ। दे दे मैं। अरे, 575 नंबर वाली सुई निकाल रे। कौन सुई है, साहेबी वाली? अरे भैया, 575 नंबर का झूठ बोले वाली सुई है। झूठ बोले वाली है? हाँ। मतलब अब झूठ बोले लगा हम ना हम? हाँ यार, तो अब, अरे भैया, जब हमरे लगे आई है, तो हम बिल्कुल तोका सही बोला ही न देब। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ भैया, ऐसा सुई देही डॉक्टर साहब, तो यहाँ से डोलत के दे जाबे, दौड़त कहीं। अरे राम, का ये लंगा लूज बन के आई है सरऊ बहिरू? हैं? अरे यार, का बंदा गलवा देख के मना गाद मारी कोई तमाचा है कब भाई हम? का भैया? एका? हाँ। ले। भैया, ले ले, ले ले, हथवा में ले ले। कहे तो बतउबे एकर दाम हम कैसे चौंक देता। अरे दाम एक दिन पूछे। हाँ, कितने में बा? अरे भैया, 6000 का है, ऑस्ट्रेलिया साहब लगाई दे। अच्छा, हाँ, हाँ, लगाए, लगाए दे। लगाए दे। लगावा, कैसे समस्या दूर होए मार, तब जो है देखा। कब हो? अरे। हाँ, सक्सेस होई गया, सक्सेस होई गया। सक्सेस होई गया? हाँ। दवाई नाहीं रहि गई बंदर एकरे। कहाँ गए? हाँ, जा पैसवा दे दे, 6000। 6000? और का? कितना 6000? अरे सुइया के। कौन सुई? जौन भाई के लगी है। कब? अरे यार, लागत सही में भूल गया। एक तमाचा पे घींच गिर पे रहा। भगाओ राम रे। तो सरवा झूठ बोलत बे यार। अरे तोरे सच बोले वाली दवा, बीमारी रही। सच बोले वाली? हाँ, तो झूठ बोले वाली सुई लगाए है। तो ले आता झूठ बोलते भाई के, हाँ? अरे भाई रे। पागल समझे हमका तू? मारब कि यहाँ गिर पर बाबा। भाई, सरवा फंस गया यार, एक सुई लगा के भैया। पहले पैसा ले यार, देखे में निक लागत है, एकर मतलब कुछ बोल देबा तू। पहले पैसवा ले ले होइत यार, तब सुइया लगाए होइत, गलती बहुत भारी होई यार। सुना? चलता ही हम, जान गया? हाँ। ये क्या हुआ है? कहाँ? महंगा, महंगा, गवाई। यार, से बोलवा मैं। अरे यार, पर्चिया फाड़ दे, सुइया वाली हो, देखा रे, अब यहाँ दुकान इन्हें रख चाहिए भाई। हमारा आए जाए भाई से, अब बीच नहाई। अच्छा, भैया, ऐसे नाली बनोबा? जा भाई, चेन पड़ा होता है। वाह, विकास। वाह भाई, वाह। विकास के बाबू है। चल। का बात? चल विकास, आराम ले ले। ए भाई रे, बर्बाद पैसा ना दूंगा। 6000 रुपया डूब के भगवान, अरे भाई। 6000 रुपया डाल तो नहीं आज हमार। ए भैया। क्या गो? भैया, पेचकस मिल जाई? पेचकस? हाँ। यहाँ आवा, हमरे लगे आवा, बैठा, आवा। आवा। आवा, बैठा यहाँ। यहाँ, यहाँ बैठा, बैठा। हाँ भैया। का करबा पेचकस भैया? आज भैया हमार दिल खोल के बहुत बात करे के मन करत रहा। संकटा? हाँ, संगा। कहा तो एका बहिरे के साथे भेज दे क्या? कहीं की? अरे यार, जैसे उदई वैसे ही धान, न इनकरे पूछ न ओकरे कान। हाँ, यही है। हैं? इनका ससुर के सुनाई दिखा देबे कि गैराज है कि हॉस्पिटल है? हाँ। नहीं, भेज दे। बेंग, बेंग। ए भैया। हाँ भैया। तू बिरजू के साथे जा। अच्छा। ये तोहका पेचकस दे दे, जा। अच्छा, अच्छा। तू एकदम सही हो जा। हाँ। ठीक। जा। ए भैया, पेचकसवा दे दे। अरे का कहत है भैया, आजकल टेम्पू में ऐसा ही गर्दी, ऐसा ही गर्दी, सरे चार सवारी की जगह छह सवारी भरत हन, उपना लाद के ले जात हन। भाई, हमारा वो हालत खराब हो अब गया। जोड़ मिले अब। अरे भैया, हम पेचकस मांगे थी, पेचकस। भाई साहब, हम कहत रहे, सारे खचाखच भरत है। तू चाहे कत्तौ के टेम्पू देख ले। अरे भैया, पेचकसवा देबा कि हम जाई? अच्छा, तोहे का चाहे? पेचकस, पेचकस। अच्छा, पैम्पस, आवा, आवा। अरे भैया, हमें पैम्पस ना चाहे, पेचकस चाहे, पेचकस। अरे उहै भैया, नहीं पैम्पस न लेबा। ना भैया, हम जात ही, हम जात ही। आवा, जा, अरे भैया, हम जात अरे नहीं। अरे भैया, हम जात ही। अरे भैया, हम जात ही। हाँ। चलक बहिरे सार, जीव छूटे जैसी सारे से। हाँ। लेकिन आज हमार 6000 के डांड चलक जाना ना। अब डॉक्टरी ओकरी ना खोलत ना।